फोटोवा में। ई हकीकत में सपना देखत है ना, तो विश्वास ही नहीं होता, इतना कौआ हम पहली बार देखत है। बड़ा उज्जर उज्जर दिखाता है। कौन कौआ है, देसी है कि हाइब्रिड है, वो बड़ा मारी मारी फरा बा, पता नहीं। चल के देखी तो, चली देखी कौआ तोड़े ला होई तो, अगर ना देखत होई तो एक आध कौआ जरूर तोड़ब, तोड़ के ले चलब, सब्जी बनाउब। के देखत तो नहीं बा है, चकर पकर देख ले, चारों बगल नहीं पता चले केकर कोहड़ा हवे, वो देखत होई आए तो हमें बढ़िया बताए, एक एक कोहड़ा के चक्कर में हम मार खा जाबे। नहीं देखात तो केहू नहीं बा है, अगर दक्षिणैया होते तो वो कही तहूँ तोड़ ले, तहूँ चल बनाए सब्जी, लेकिन हम जरूर तोड़ब। अरे दादा रे! कवन कोहड़ा हमरा सफेद सफेद बा है? इतना हमें डाउट होता, मिठाई वाला तो नहीं कोहड़ा हवे। अरे हे मेहरारू हे, के हो हो, कोहड़ा तोड़ता? अरे देखत ही, हे भगवान, के हवे कोहड़ा दिनवा में चोरी करता है? आज ललका, ललका दौड़ गई, देख के कोहड़ा तो मोटकी नहीं लगत, मोटकी तो नहीं हवे। आज चल देखी नहीं तो कोहड़ा कोई दिन ले जाए रे। इतना मेहनत हमने करी था, चोरी चोरी के कोहड़ा तोड़े ले जाते हैं, हमने कितना नुकसान होता है। मिठाई वाला कोहड़ा जब नहीं बचाता तो एक और कोहड़ा बोल दिया तो कितना इंसान तोड़ी। जबकि मिठाई सब्जी में नहीं बनता, सिर्फ मिठाई में बनता तब नहीं कोहड़ा बचाता। भागी चलो मोटका, तू पकड़ाई गयो, जौन ना होबे ना वही होई गयो। ये हम नहीं सोचे रहे कि आज पकड़ाई गयो, कौन दिन रहा केकर मुँह देखे रहे, आज सवेरे पकड़ाई गए, एक एक कोहड़ा चक्कर में हम बदनामे हुए का, भागा जल्दी जल्दी। रुका, मोटकी हो कहाँ रे? एमन दो मत, दो मत जाता है। हमें लगा तो मोटकी है, वो उसे सड़क नहीं चढ़ाता है। रुक जा, आवत है। का है अम्मा? हम ही है, हम कुछ करत नहीं है। आज देखा नहीं हमका इतना कोहड़ा के बोए बा है। बहुत ज्यादा कोहड़ा बोआ बा, आई कोहड़ा वो दूसरे चाल लगाता है। अरे मोटकी ताई है, ते कोहड़ा तोड़े आई, कैसे घूमत है? बता तो कोहड़ा चाहता तो हमके कहे होते तो कोहड़ा हम दे देत। एक आध कोहड़ा दिए से हमारा इतना कोहड़ा थोड़ा कम हो जाए। कहे चाहत मने हमसे कहते ना, हमरे ललकी से कह देते, ललको से कह दिए होते तब दे देते तो एक आध कोहड़ा ले जाके मिठाई बना लेते। तो यह चोरी करे पड़ोसी होई के? नहीं हो अम्मा, यही सड़किया से हम जात रहे, देखा मुझे कोहड़ा बोआ रहा, तो हमें समझ में कम आया, हमका इतना ज्यादा कोहड़ा बोआ बा और सफेद सफेद बा, तो हम कहा देखिए अगर सब्जी उब्जी वाला हो तो काके तोड़े चली। चल ठीक बा, तोड़ ले, कोनो बात नहीं, नहीं, यही जो सब्जी तो बने ना, तो मिठाई बना के खाओ। यही मेला है ना, यही मेला में मिठाई है, कोहड़ा वाला बनाए के, यही से कोहड़ा को बोआ था, यही से नदी के कोहड़ा बोए है, ये टरक के टरक लद के जाए, एक मिठाई बन के सब मेला में खपा था, तब बड़े पैसा कमाई होत है। के हो अम्मा, इतना मोटकी हन का? आहिन घूमे के हवे कि कोहड़ा तोड़े आई हन? हमरे हिसाब से यार घूमे के आई हन। कोहड़ा तोड़े के तो यही होती ना होता नहीं। अम्मा, हमें अब लजवावा मत, अब हमें जाए दे। हम ता कोहड़ा बहुत नहीं तोड़े ही, इतना कोहड़ा बोए है ता कम ना हो जाए। एक कोहड़ा मान लो भूले बिसरे तोड़े ले ही का भवा। अब हम जाबे, हम गलती हमें माफ कर दे। जाए दो अम्मा, जाए दे। नहीं तोड़े ही नहीं काटे तोड़े लेहिन तो से का हमार घटी बढ़ी हो जाए। जाए दे, इतना बहुत कोहड़ा, इतना कोहड़ा बेचाए तो मार पैसे पैसा होए, मार मेला मिठाई जाए, मार रुपये रुपया होए। और बनवारी के कह दे, मजदूर करके जल्दी से पूरा कोहड़ा तोड़े लावन। और यही बात में लाभ कुल लगा हुआ है, मेला आप चलते रहे, कुल बेचाई जाए यही लागे, मार पैसा हो जाए। ठीक। हाँ रे लड़की, अब बनवरिया के बुलाई तब ना, ओके बुलाई के कहीं कुल तोड़वाई के ले चले, कुल बेच दे, पैसा हो जाए कुछ बार। कोई अम्मा, हमरे हिसाब से मोटकी तो तोड़े आ रही, भले से कहे कि नहीं तोड़े आ रही। हाँ, तोड़े तो ठीक बा, अगर दो चार ठे तोड़े होती ना तब हम आ देखते, उनके तो हम बताई बढ़िया, जौन थप्पड़ दे कि मोटका के कुल मोटाई पची जाते। एक आध ठे माला तोड़ लें, चलो कोनो बात नहीं बा, ले जाए बनावे, लेकिन मजे तोड़े होते तब देखते हमार, तो लड़की पकड़ते हम इनके पेटी में बहुत। तब अम्मा, चला ठीक, चल चली घरे। और वीडियो देखे वाले आप लोग से कई बार हम रिक्वेस्ट करत है कि वीडियो देख के निकल जात है, वीडियो के नहीं में लाइक कर दी, चैनल के सब्सक्राइब कर दी। वीडियो तो हम बनाए बनाए भेजत है, तो कम से कम इतना बूढ़ा पर अपने तरस खा कि कम से कम उनके सब्सक्राइब कर दी। आप लोगों के सपोर्ट का बहुत जरूरत।